जानू, हम दे देता। तू कैसे न देबू हमका? ए मुँह लावा, हम बतावत हई, ए शरम लेक चाही। जैसे ओनसी लेहे, वैसे तू ली, तबे तू सही रहबू। नहीं तो तू सब ऐसे सीधे के मनई ना होई। और हम जाई थी अपने घरे, हमरे घर वाले कहिए, "अरे, तै कितना साड़ी उड़ी पावत ही अपने घरे।" और का सबके का पता कि जबरदस्ती लेके चली आई थी। तू हट जा बस। अरे मोरी माई, इतना नीक टिकली चमकत बा, ई कहाँ से आए? बुआ, तोहार अरे राम रे, ई तो नीक नीक साड़ी तो काली काली बा। मोरी माई, तू कहाँ से आ गयो? तोहार अउते मन अखिए काहे निकल जात हमार सड़िया देख के? तो सड़िया से दे देबू, कट जाबू का, बताओ? नहीं, हम अपन एको साड़ी उड़ी न दे, समझू ना कि का रे, ते कैसे बोलत है हमसे? सही से बोले के तमीज सीख ले। रे रिया त पुना है, हम ना एको हम साड़ी न देब बुआ। एक साड़ी हम लेब, चाहे जौन होइ जाए, एक ठी एका लेब, एक ठी एका लेब। का करबू सड़िया फिरती लइके, इतनी रखिया का करबू? नाही, ओका हमरे राम रे, हरियर का, एका तो हम ले देखबै ना भाई। ई तो सबसे नीक ही है। बुआ, ओका हमरे मौसी देइहैं, ओका साड़ी तू रख देबे। तोहरे मौसी दे चाहे जे दे, ओसी तू तो एको देतू ना, हमरे मौसी देइहैं, आ का बोलते हैं, हमरे चाची देइहैं, तो तू आ, तू सब लई लेतू। तोहरे एक साड़ी दे तोरी छिन्नी आई जाती है, इतनी बड़ी बड़ी बैग काहे रखी बा रे? सब उहे सब सड़िए खोले, तब ते सड़िए निकाले ही। अब बैगियन में का बाटे? बैगियन में कुछ ना, सब में साड़ी रहा है। अच्छा, दे, दुई साड़ी ले लेत ही, हाँ? ले जल्दी अपने बैग, अपने झोला में रख ले। एक ही ये तीन ठे ले लेत ही। एक ही ठीक बाटे, एक ही ठीक बाटे। नहीं, यो ले ले तू। नहीं, तोहरे ऊपर नहीं, तू करिए करिए, हम गोर गोर ही बेरे, हमरो बना अच्छा। लागे। ये भगवान, हम लखते रहे ना, जल्दी जल्दी रख ली, तौने पे आऊ गई न, लेके चली गई। जौन जौन अच्छी रही, उहे उहे लेके गई, बस। एन्ने में से एको ना पसंद आए, बड़ी गोरियां हैं। अम्मा हो, एन जौन बुआ है, आइन हम साड़ी अपन सब निकाल के रखे रहे, हमार तीन साड़ी लेके चली गई, जौन नीक नीक रही। तो का करे, जान के जहाँ कि उनका कौनो चीज अटत ना दे, चाहे जौन चीज देखिए, हाय परी है, गिर गिर परी है। तो हम जना कौनो चीज देखे नहीं यहाँ। तो हमको थोड़ी पता रहा ले लेंगे, हम बैगिया खाली करत रहे, हम कहते हैं कपड़ा रख दी, धूप लग जाए, ओकर बाद हम तो बोली नहीं सकी, जब तू अपन छोरा तो कल ही नहीं जाए दे, कि अब लाई ले, हम कैसे छोड़ी हम? कहीं नीक लागत ये दई दे रे। हाँ, दई दे रे, तो जा, हम बांटा तोहरे खूब यहाँ बांटे रहा। हम का करी? बुआ हुआ जब आवत यहाँ उनका रोज साड़ी दुलारी चाहिए। जब अइहें तब दुई ठी, तीन ठी, चार ठी उनका कतौ साड़ी दई दे, कतौ चाउर दई दे, कतौ गोहूँ दई दे, कतौ दाल दई दे, इहे करिहें। तो ओसी का पता, तोहार खुदे सब लेके चली जात हिन। हाँ, इहे वो करिहें, उनका अटबै ना करते कौनो चीज, कौनो चीज हो। चाहे जब अइहें तब जब देखिहें, ये ई त नीक है, ये ई त नीक है, हमका दई द्या, बस। का रे भौजाई, वही का ते करत यहा बैठी का करी? कहा थी उनके तरफ से तो तीन ठी साड़ी मिल गया हमका। तोरे तरफ से कहाँ मिले, दई दे जौन देत हुआ। साड़ी दे यहाँ, पेटीकोट देबे ना बहिनी, ये पेटीकोटवा ना होई, दई दे तू। नहीं, जौन पावा ना, का कहथिन गजलवन का, चड्ढिया अंगवा सब बटोरे जा। चड्ढिया अंगवा हमरे होबे ना करे, ये सड़िया, ये पेटीकोटवा होए। मार के जौन बैग में पाए हा लेके हियाँ चली जाए। अब तू जई जा, आवत जात नहीं जा, का कहथिन, तीन ठी चार ठी साड़ी लेत या, ले बोरिया चली आवत या, ए गोहुआ दई द्या, ए चौरा दई द्या, दलिया तोहार कबहु पेटो भरत। ऐसन कबहु होत हा कि साड़ी दे दे, पेटीकोट ना दे, तोहे मतलब हुआ का है जे? हमरे ना आइन, अब हम ना दई पाउब तोहका। जानू, हम दे देता तू कैसे न देबू हमका? ए मुँह लावा, हम बतावत हई, एक शरम लेक चाही। जैसे ओनसी लेहे, वैसे तूहू ली, तबे तू सही रहबू। नहीं तो तू सब ऐसे सीधे के मनई ना होई। और हम जाई थी अपने घरे, हमरे घर वाले कहिए, "अरे, तै कितना साड़ी उड़ी पावत ही अपने घरे।" और का सबके का पता कि जबरदस्ती लेके चली आई थी। तू हट जा बस। माई रे, सब पेटीकोटवा आ सब ब्लाउजवा, सब सायवा, सब उठा, पता नहीं दू चार बोरा माटी भारी ले लेके चली जा, खूब तू जुड़ाई जा। चाही जब अइहें तब ये ड्रामा का, अब हमरे दुआरे कबो आउगी तू। जा।